जिज्जी, आजकल दखिनहा जिज्जी का भाव नाई मिलत बाय, कहाँ आजकल रहइनी? का बेचारी का भाव मिले ललकी, का बेचारी का भाव मिले? बेचारी का बुढ़िया एतना ओकर जिंदगिया तबाह कई के धई दिहे बा कि दिनवा राई जाला ओकर बेचारी का खटत खटत। हाँ हो हमार बड़की जिज्जी, का कहबे करिए बुढ़ंचिया के, मरू नवराती बाकी हमरे दखिनहा जिज्जी के छुट्टी मिल जाए, आ गाहे में एक ठी तेरही बरही परे। जाए दे हमार बड़की जिज्जी, पता न कानी कौने लाभे न दखिनहा जिज्जी अपने बूढ़ा के लइके जरती मरती बाटिनी, हमरे ये सब हाथ सझावे वन्हे पुटकाई दियाइत। का करबी रे ललकी, ओकर मरदो लायक नाई न है, निकम्मा है, दारूबाज एकदम से बाय, त का करे बेचारी, कवने वर जाए, इधर जाए तिधर इनार बाय, आ पीछे जात खाई बाय। ई तो बतिया सही है बा हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी अपने मरदे से हारी गईली बाटिन, नहीं त बुढ़िया कवने वर के रहती। पता न कानी कैसे दखिनहा जिज्जी सहती बहती बाटिनी, आ जब बुढ़िया के बारे में हम सोची लेले त हमरे देहिया मन के कुल खुनवा आगी बन के धधके लगैले। तोर खुनवा आगी बन के धधकैले त हमार कुल खुनवा कोइला होई जाला बुढ़ंची के बारे में सोच के। जाए द हमार बड़की जिज्जी, हमने का कई सकीला, उनकर बूढ़ा उ जाने। कू हमार बड़की जिज्जी, तुहे गाय मन का कौनो खबर पता है? नाही रे ललकी, हम गाय मन का कौनो खबर नाही पता बाय। ती हमार बड़की जिज्जी, अब खटिया घुसकाई लिया, सटाई लिया, आ नहीं तो हमार बड़की जिज्जी यही खटिया उठ के चली आवा। जाने लू हमार बड़की जिज्जी, बहुत धीरे से करे वाली बात बाय, आ नहीं तो हमार बड़की जिज्जी देवलियो के कान होला, आ केह सुन लियाई त जाए के चुगली खोसी दियाई कि ललका गाय भर प्रचार करती बाटिन, फिर जनती हऊ हमार बड़की जिज्जी, हमार जियब दुसुआर होई जाई। ऐसन कवन बाती होई गई बहिनी लोगन, ललकी के अब की पहिले खबर पहुँच गई, हमें नाई पता चलली। आ ललकिया, आ हमरे पलंगिया पे बैठू। हाँ, जनती बाटी, देहिया भारू होई गई बा, उठले बैठले में तनी दिक्कती बुझा लिए। हाँ हो हमार बड़की जिज्जी, सही है कहती बाटू, अब तहार उमरिया धीरे धीरे खसकती बाय, तहाँ उठले बैठले में दिक्कती होबे करती होई। रुकी जा हमार बड़की जिज्जी, आवत बाटी हम ही तहरे लगा, तू न कष्ट करा। उमरिया हमार खसकती बा, कोहो भतार काटियो, अबहिन हम 17 से 18 साल का होब, भतार काटियो नहीं तै, तनी खाए पिए के देहिया का सुख होई गइली, देहिया चौड़ा होई गइली, त भतार काटियो हमार उमरिया तू खिसकावे लगलू। अबहिन हम कवने लवंडी से कम बाटी, आ? अबहिन हमार गाल वाल एतना बढ़िया बा, मुलायम बा। आया नाय पाई भतार काटियो हले, तनिया सकती लागती रहलिया, रुका भतार काटियो, आवत बाटी। हे देखी लिया, उहाँ ले अइली नाई त हमार उमरिया खिसकावे लगनी, अपन होई गई है ने बुढ़िया 50 साल के। कोहो हमार बड़की जिज्जी, कवने वर से हम लागत बाटी 50 साल के होई गईनी, आ? तनी अपन जबान संभाल के बोलिया, उमर पे तो जाया मती, अबहिन हम 16 साल के बाटी। अखिया तो तोर कमजोर होई गइली बाय, तोर अखिया से नाई लौकत बाय। पहिले तही शुरू कइली, काहे त हमार उमर खिसकाई के कहली? का बताई हमार बहिनी लोगन, ई मोटकी भैंसिया हथी नंदनवा, जतना मोटाती भैंसाती बा, जतना बुढ़ाती बा, वतना लवंडी बनती बाय। जाए द हमार बहिनी लोगन, बहटी आई जात बाटी, जवन हाथी के बच्चा यस के बाय, हमरे ऊपर आपन लतवे धई देई, तबो हमार बहिनी हड्डी उड्डी सरक जाई, टूटी टाटी जाई। मरी मुराई जा बहिनी, एकरे मुँहे के लागी। जा हमार बड़की जिज्जी, तू हमरे बाती के एतना जल्दी बुरा मान गइलू। हम मजाक करत रहनी हमार बड़की जिज्जी, हम देखल चाहत रहनी तू कैसन गुस्सवा में मुँह लाल टमाटर की नाई बनाई लेलू। सही में रे ललकी मजाक करती रहली है। जा हमार बड़की जिज्जी तोहार भला होए, अबहिन के कही हमार बड़की जिज्जी तोहार उमरिया खिसकती बाय, अबहिन त हमार बड़की जिज्जी तू 16-17 साल ज्यादा बताई देहलू, अबहिन तू 14 साल के लागैलू सकलिया से। सही में रे ललकी में एतना नीक लागै ना। हाँ ललकी सही में अबहिन महू को है बुझाला। अच्छा बताओ का करे बलावती रहली है? देखा हमार बड़की जिज्जी, तोह से बताई देबे, लेकिन त केहू से बताया मत हमार बड़की जिज्जी। करे भतार काटी, त कहियो सुनली हमरे मुँह से कौनो बात? एतने दिन से त हमें जौन जौन बतौली है, हमें केहू से कहली? बताओ, बताओ। लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, केहू से मत कहे कि ललका बहिनी कहती रहनी, नहीं त जान लिया हमार बड़की जिज्जी बहुत हमें अधकट्टी काकी गरियई है। जा रे ललकी जा, तोके अब एतना नाई विश्वास बा अपने बड़की जिज्जी पे? चलू अच्छा बताओ, अब का कह सकीला, अगर हमरे मुँह से कौनो बात सुने तो तोर चप्पल हमार गाल। चला हमार बड़की जिज्जी, जब तू एतना चिरौरी करती बाटू त बताई देत बाटी, कैसे तुहैं हमार बड़की जिज्जी नाई पता चलल अधकट्टी काकी के बेटउवा लड़की भगाई के ले आल बा गौवा में। सही में रे ललकी, बहुत बढ़िया भयल। खूब अधकट्टी काकी गाँव भर चलती रहनी है उल्टा पल्ला झारि के, हमार बेटउवा बड़ा बढ़िया बा, कौनो लड़की ओर ताकत नाई, निहारत नाई, हमरे कलुआ पे हरदम उंगली उठावती रहनी, बहुत नीक कइले भगाई के ले आयल। अरे हमार बड़की जिज्जी, तनी धीरे बोला, अबहिन हमार बड़की जिज्जी, अबहिन केहू गौवा में नाई जानत बाय, घरे में ही चोरवाई लुकवाई बाटिनी। का बताई रे ललकी, त हमें ऐसन खुशखबरी सुनौली है कि अब हम का बताई तोके। अगर हमरे लगे हीरा मोती दान करे खातिर रहत तब तोकरे ऊपर दान लुटाई देइत। हमरे दुश्मनवा का लड़िकवा लड़की भगाई के लइके आयल बा, अब खूबै गाँव भर बेइज्जती करवाइबे। का हो हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, खूबै बैठी के गप्पा सप्पा लड़ावत बाटा? आओ, आओ दखिनहिया, बड़े मौके पे आई है, बहुत बढ़िया समय पे आई बाटी। आओ रानी मोरी, बैठ, बैठ पलंगिया पे, आओ, आओ। का हो हमार बड़की जिज्जी, कवनी मौके पे आयल बाटी? आ का करी हमार बड़की जिज्जी, जानती बाटू, अब जे तनको बैठब हमार बूढ़ा आ जइहें, तुहू के अनुअन सौ गारी दिहें, हमहू के दिहें, त कवन फायदा बाय हमार बड़की जिज्जी? जात बाटी तनी अपने मड़ैया पे अपने गोरुआ बछरुअन के लेहना पताई डारे। तोहर लोगन का बड़ी याद आवत रहल, कहनी 2 मिनट तनी बड़की जिज्जी ललका बहिनी के हो आई तब जाई मड़ैया पे। का बताई हमार बड़की जिज्जी, हमार बूढ़ा जवनी बाटिन, केहू दीदी बहिनिन केहन 2, 4, 10 मिनट नाई बितावे देतिन। वन्हे त इहै बुझाला हमार बड़की जिज्जी, केहू अपने दीदी बहिनिन केहन बैठिल तो वन्हे इहै लागला कि हम उनकर चाई चुगलाई बतियावत बाटी। बतावा हमार बड़की जिज्जी, जब से आयल बाटी कवन बुराई बतियौनी अपने बूढ़ा के। लेकिन त हमार बड़की जिज्जी बहुत बड़ी मरखइया डाइनी बाय, पता न कानी कहिया उछिन्न होई के जाई, हमें छुट्टी मिलती। आउ ती दखिनहिया तहू जवन बाटी जब देखा तबे अपने बूढ़ा के लइके परेशान रहली। आवा तोके नई खुशखबरी सुनाई। नई खुशखबरी? का हो हमार बड़की जिज्जी, माई बने वाली हऊ का तू? आ भतार काटी, उहे एक्के खुशखबरी हरदम सुनबू, हरदम माइये बनब। आ तोके नई खुशखबरी सुनाई गाँव गाड़ा के। अधकट्टी काकी के जवन बेटउआ बाय, लड़की भगाई के लइके आयल बाय, भतार काटी यही गाँव में रहेलु, कुछ पतो बाय? ई का कहती हऊ हमार बड़की जिज्जी? ऐसन नाई होई हमार बड़की जिज्जी। अरे अधकट्टी काकी तोहर दुश्मन बाटिनी, त काहे एतनी उनकर बेइज्जती करबू झूठे फूरे? अरे हमार बड़की जिज्जी, अगर लड़की भगाई के लइके आवत त पूरा गौवा में शोर नाई होत? खाली तुही के पता चलैले गाँव के कौनो बाती, और गाँव भर में केहू के नाई पता चलती। सही में दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी नाई, बड़की जिज्जी से हमही बतौनी, सही में भगाई के लइके आयल बाय। जाए दे हमार बड़की जिज्जी, हमने से कवन लेना देना बाय, चाहे एक लड़की भगाई के ले आवे, चाहे 10 लड़की भगाई के ले आवे, वहाँ लोगन का मैटर बाय, आपन समझे, हमने से कवन मतलब बाय। लेकिन त एक ओर से नीको भयल हमार बड़की जिज्जी, खूबै अधकट्टी काकी कलुआ के ताना मारे हरदम, नीक कइले वनकर बेटवा। केतने दिन के बाद हमार बड़की जिज्जी पलंग पे आराम से बैठे के मिलत बा, ई बात सुन के सकून से। अरे हमार बड़की जिज्जी, जवने दिने हमार बुढ़ंचिया मरि जाई, जान लिया वह दिने हमार बड़की जिज्जी सवा पाव लड्डू आ एक मुट्ठा अगरबत्ती बारब। उहे बुढ़िया दखिनहिया। का हमार बड़की जिज्जी, बुढ़िया बुढ़िया कइले बाटू कंटैनिया के? दखिनहा जिज्जी आगे पीछे नाई बूढ़ा के देखती बाटिनी, अब बोलती जाती बाटिनी। अब जब बुढ़िया मारी पीछे से अक्का लात ना, त पलंगी पर से छटक के जइहे ना, तब पता चली। यही के मारे भतार काटियो दीदी बहिनिन केहन बैठैलू, हमार चाई चुगलाई बतियावे खातिर, आ? खाली आया मीटिंग करबू, पंचायत करबू। हाय रे मोरे दादा रे दादा, ई बुढ़ंचिया कहाँ से आई गईली? अरे मोरे मैया रे मैया, अब हम का करी? एक्को तो हमारे अकेले बुद्धि काम नाई करती बा। गाय भर के दुई मिली निकम्मी बाटी, अउर नेहर का संगुत पकड़े खातिर तुहू दुबराइल जाइलू। कुली आज भतार काटियो तोहर दुबराई छोड़ाई लेब। आज चला घर मलगा कि नहीं, जब घसियटा बने तब पता चली। अगर यतना सासन में नाई रखित भतार काटियो, त एन्हन की नाहीं तूहू बिगड़ि जातू। चला घरा, आ तोहरे भतारा के ने दुई सीसी दारू पियाइ के ना तुहे मलगा की नाहीं खुनवउनी ने, त हमरो नाम चंपा चमेली नाहीं। का बताई हमार बहिनी लोगन, 2 मिनट का बैठब, हमार यतना बड़ा सजाए होइ जाई, हमें मालूम नाई रहा। का करी बड़की जिज्जी, ललका बहिनी के मोह माया में जब हम परीला, ते ऐसे फंसीला। देखा बहिनी लोगन, घरे गइले के बाद हमार का सजाए होला। इतना ब्यूटीफुल चेहरवा आई पी के दहिजरा का पूत खुइनाई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।